कोई ना होवे गरीब का, ओ बाबा, कोई ना होवे गरीब का। चार दिन से कुछ खाए ना है साहेब। हियाँ साहेब गांड फटी पड़ी है, जंगल में नौकरी लग गए, बताओ था साहेब, साहेब चार दिन से खाना नहीं खाए यही। जा पहले खाए के आओ, जो। मन सपना के महल बनावे, दुनिया ढेला चलावे, जिनगिया के खेला समझ में ना आवे, जिनगिया के खेला समझ में ना आवे। एक तो भिखारी सारेन परेशान कइ धइ दिहे हैं, और पेड़वो काटे वाले नरक मचा दिहे हैं। का बताई, हम परेशान हो जाती दोपहरिया में। जब देखा तब सारे भिखारी पहुँचा रही हैं, और पेड़ काटे वाले नरक मचाए ना है। समझे में नहीं आवत, करी त करी का। जिनगिया के खेला समझ में न आवे, कोई ना होवे गरीब का। साहेब, साहेब। का यार, आज दिमाग खराब कर दे यार तू सबे। साहेब, गूंगा अंधा बहरा के कुछ दे दा। साहेब, इन 10 रुपया रहिसे। तू गूंगा है तो बोलत कैसे बाटे, बतावा? साहेब, हम आंधा रही। आंधा रहा? हमका चिन्हत कैसे यार साहेब भाई हम? अरे साहेब, हम लंगड़ा ही। लंगड़ा है? अबे तक हुआँ सही है, चल के आया, अब लंगड़ा हो गया। साहेब, इन 10 रुपया रही, माँ उहे लौटा तो बस हम चला जाबे। ठीक बा, ले जा। हाँ, अब देहा असली वाला। कोई ना होवे गरीब का। साला ई मंदिर आटे, जंगल आटे, कुछ समझ में नहीं आवत है। जब देखा तब भिखारी भिखारी पहुँचा रहा थी, कुछ समझे में नहीं आवत है। ये सारे भिखारी हैं कि नहीं, लकड़िया काटत हैं। मिले तो बताई थे, घटा एक पौधा ही। साहेब। का बाटे यार, साहेब साहेब के पहुँच जा, दिमाग खराब करते तू सबे यार, रोज रोज पहुँच जाते यार। चार दिन से कुछ खाए ना है साहेब। हियाँ साहेब गांड फटी पड़ी है, जंगल में नौकरी लग गए, बताओ था साहेब, साहेब चार दिन से खाना नहीं खाए यही। जा पहले खाए के आओ, जो। अरे साहेब, घर अब कुछ हुआ है ना है, तब है तो हियाँ मांगे निकरा ही। अरे यार, का बताए तू का सब जने का हम। ले साहेब। पकड़, भाग यहाँ से। साला हम ही नौकरी न कर पाए, हम कतहूँ और जाते हैं। खुश रहा साहेब, चलत ही। बढ़िया से बात दे पाए थे। चला, आज 5 से 10 रुपये कमाए ले ही। चला, आज के प्रॉफिट बहुत अच्छा का है। भीख मांगत मांगत थक गए, सुता आली थोड़ के। अबे धंधा में कुछ प्रॉफिट ना आया, लागत है दूसर बिजनेस चालू करे के पड़े। साला भिखारी देखते मान सब ऐसे लुकाए जाते हैं जैसे आतंकवादी होई हम सबे। 10 रुपया दे दिए तो चला जाए इनके सबे करे। लागत है कोनो अमीर लौंडा बैठा है। ए साहेब, साहेब, जाना कुछ। अरे बाबा, बाबा। ई तो हमरा आटे साहेब, कुछ और दे दा। भिखारी उखारी आटे का? चला अब निकरा जा दोनों जने। अरे तू तो अपने न ग्रुप के मनई है यार। हाँ, हाँ, तू अंधरो वहाँ का? अरे नाही, उ सब नाटक करे के पड़त नहीं, कुछ देवा नहीं करते। अच्छा। देखा था आज के जमाने में भिखारी देखते मान ऐसे लुकाए जाते हैं सारे जैसे आतंकवादी होई, हम तो बम लेके टहरत होई। बात तो सही है। रहा तो बिजनेस दूसर करे के पड़े। ये बिजनेस में कुछ प्रॉफिट होता है कि नहीं? है, का प्रॉफिट होता है हो? आज 900 तो कमाने, मेहरारू लड़का है, उनका कैसे न चलावा जाए यार? हाँ, हाँ भैया, बतिया सही आटे। 900 में का होत है? मेहरारू लड़का खाए बिना मर जाइए इस तरह तो। और का? बिजनेस करे के पड़े। कितना कमाने आज तू? भैया, 1200। 1200? हाँ, हाँ। चला। लेकिन 1200 में का होत है? मेहरारू कुछ ना यार। मेहरारू के लिपस्टिक लावा खर्चा होई गए। बैठा, हमरे लगे कुछ बिजनेस प्लान है, तोका बताई। चला फिर बैठा जाए। पुष्पा पिक्चरिया देखे रह्या? का पुष्पा पिक्चरिया ई कटोरवा में देखब का? अरे, तू जब ग्रुप में जुड़ा रहा, तोका आईफोन 17 प्रो मैक्स देहे रहे, का कइले हा ओका? ओका मेहरारू लाई लीस। अरे साले गरीब, तू सबे अपने आदत से गरीब रहब्या। और तू केथस गरीब है? हम तो ई बिजनेस है, बिजनेस। यही से तो इतना घर चलावत है। तब का भा? हमहू घर चलावत है यहाँ पे। चलात है घर। अब देखा, पुष्पा पिक्चर में पुष्पा इतना गरीब रहेन, खाली लकड़ी के बिजनेस करेन, लकड़ी बेच बेच करोड़पति बन गए। होइहैं, अपने किहाँ जंगल तो हइये है। जंगल तो हबै यार, सरपत उरपत है, खूंटा ऊटा गाड़ा है, यहीं से कटते ना। अरे सारे, तोका इतना बड़ा बड़ा पेड़ नहीं दिखाता है? नहीं बॉस, हम पेड़ ओड़ काटे ना जा पउबे, ओमा पुलिस के बहुत झंझट है, पकड़ लेइहैं, चार फट्ठा गाड़ी पे मरिहैं। ये हमारा बिजनेस सबसे बढ़िया है। डर सबको लगता है, गला सबका सूखता है, नाम बनता है रिस्क से। एक्कै स्कूल में तो दोनों जने पढ़े रहे, ई गद्दारी कब कइ दिहिस? कहो, एक्कै स्कूल में दोनों जने पढ़े रहे हैं, कब गद्दारी कइ दिहा तू? कौन गद्दारी भैया? कैसे अंग्रेजी बोले लग्या? अरे, उ सब जब से इंग्लिश वाली पिए लागे ना, पहले देसी पियत रहे, देसी बोलत रहे, अब अमीरी छावत यहाँ धीरे धीरे। चला फिर एक ही अंग्रेजी हमहू क पिसवा। चला, पहले बिजनेस करा जाए, तब अंग्रेजी तोका पियाउब। तो कौन बिजनेस करा जाए? चला, आज पेड़ काटा जाए, सीधा पेड़ काटा, हैंड टू हैंड ओवर करा। कोनो रिस्क नहीं पुलिस उलिस के, काटा और सीधा बेचा, रातों रात करोड़पति। तहार बात तो ठीक हटे, लेकिन अबे हम पुलिस के लाश आवत है तुरंत। अरे पुलिस की माँ का, ऐसा चूरन खवाब कि पुलिस आपन गुणगान करिहैं, तो ओका तू कह रहा था। तो का करा जाए? चला आओ, चला पेड़ काटे। नहीं, रुका, एक सिस्टम है यार। सिस्टम सिस्टम करे गेरा, सिस्टम अपने अधीन है। ऐसे बना भौकाल कि जैसे पिक्चर वाला सीन है। ई मांगे वाला तो नाय लागत है। तू अबे नवा नवा हा का? नवा नवा नहीं, हम एक कंपनी के हेड ही। जाई हेड होया, जाई टेल होया, हमसे का पड़ गया है? तू आपे बिजनेस करा, हम आपे। हम चलता ही। जा देखा, तोहरे घाटा है, रातों रात करोड़पति बन जा, फिर जिन कहा दे दे कुछ। अरे तू जा। देख ला, जा तो आ, घाटा तोहरे है, बाद में कटोरा लेके पहुँच जिन जाया। ऐसा लात मारब सारे, सीधा दुबई में जाके गिरबे अगर कटोरा लेके आया तो। लावा एक एक ना बतिया मानी ली। चल अच्छा चल, तारे बिजनेस देखी, चल। ले पकड़ फिर 10 रुपया रख। चल। ई पेड़ करोड़ों में जाए। हाँ, हाँ, करोड़ों में तो जाए। ठीक है, तू बैठ, हम काटत ही। हमरे डर लागत क्या है? डर लागत यह है? हाँ। साले तहां से जिंदगी में फटता ही रहे। जा अच्छा हुआँ बैठ के देख तो केहू आए तो बताया। चला ठीक है, हम जात ही। लागत है फिर कौनो सारे पेड़ काटे लागिन। रुका तो बताई इनका सबका हम, सुधरते नाही एक्को। भागा बॉस, साहेब आइ गए। No, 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 no. का बे सारे, तै ये का करता है यार? हम? हाँ। हम हुआँ देखत रहे ही, कैसे काटत ही। तोहन के और कोनो काम है, बस ये काम रहते हैं? नाही, काम तो और है। और है? हाँ। तब भाई देखे भीख मांगत रहे, अब भाई लकड़ी काटत है, तो है कई बिजनेस बाटे हैं, बताओ। साहेब, तू ये इतना देखत है अबे? हाँ। अबे त हमार बहुत बिजनेस है साहेब, रात होए दा, फिर बिजनेस चालू होइए। रतिया में कौन बिजनेस करते बे? चोरी करते का? चोरी? हाँ। नाही, चोरी ना करी। चल, पहले तू का बता। साहेब। हाँ। 100-50 लैला, समझ ला कुछ। नहीं, नहीं, चल पहले, चल तू। चल पहले हुआँ चल, बताई तू। अरे साहेब, मान जा। नहीं, पहले यहीं चल, बताई। अरे साहेब, कुछ लैला, छोड़ दे हमका। हाँ, अब लाओ, देख कितना लेता है। यही 50 रुपये जेब में रही थे। तू पीस दे, हाँ। ठीक बा। तू सब तो आपन मनई है यार, जहाँ जब आवा कर बस, जब ये गरम कर जा कर बस। ठीक है साहेब। जा तू। रात में फिर से ऐसने कइला। ठीक बा, जा। ये नहीं सारन तंग कर दिए हैं, जब देखा तब भिखारी बना रही हैं, लकड़ी काटत रही हैं। चला ठीक है, कम से कम लकड़िया काटत हैं। सरकार वैसे ही पगार तो देत नहीं ज्यादा, इन्हीं सब से तो हमारे घर चलत बाटे। भिखारी वाला कमवा छोड़ के काम पकड़ ले, सही है। कम से कम जब हम चार पैसा आवत तो है, घर हमारा चलत तो है। तो ई का ऐसे बस रोज डेली मिले जाबा दू चार ठे, हमारा काम हो जाए। आओ, आओ। नहीं साहेब, मरिहैं। साहेब नहीं यहाँ है। कौन गोली देहा भैया साहेब का? साहेब का 200 पकड़ाए ही। 200? हाँ। साला इंग्लिश बोला कब से सीख ले? रोज 900 कमात रहा, एक दिन बिजनेस में आया, 200 चला गया। ई खातिर कहत रहे हम बिजनेस ना कर पकवा हियाँ। अरे असली पैसा तो बिजनेस में है। अरे एक बिजनेस फेल हो गया तो का भवा, अब प्लान बी लागे। वो कैसे? अरे प्लान बी ना समझे? नाही, नाही। ई साहेबवा होए तो बहुते अमीर। हाँ, होए तो। सरकारी पैसा छापत है बैठे बैठे सार। छापत तो है। हमरे तोरे जैसे गरीब का अलग से लूट लेत है। चल आज एका हम तू लूट लेवा जाए। चला ठीक है। चल ही घरे सीधा। चला। देखा था कैसे चैन के नींद सोवत है। सोवत तो है, देखत है हमहू। इनका नींद हराम कर दा। का करी, इनका जगाई दी? अरे सॉरी, जगा देबे तो फिर मारे। जगावा जिन, हम इनके ऊपर नजर बनाए ही, तू तब तक पूरा घर साफ कर दा। चला ठीक है, हम साफ कर देते। अरे सॉरी, इस तरह साफ करे तू ना कहे ही। तो? अरे अंदर घर में घुस, सब लूट ले जोन जोन पाओ। तो इस तरह बतावे के चाहिए ना। जा, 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 हम इनका देखा था इधर तक। अरे सारे, तोका ये लूटे के मिला? तो और का लूटी? अरे अब का झाड़ू लगाए बर्तन में मजबे? अरे सारे, ई जूठ बर्तन का करबे? जा सोना चांदी लूट। सोना चांदी? हाँ। वो हमका लूटे में ना मजा आवत। अरे चाबी देख, पेटी ओटी खोल के देखे, सोना चांदी होए। बॉस, पिपिहरी पाए ही बजाई। का रे? साहेब, 10 रुपया दे दे, 2 दिन से खाना ना खाए ही। तो हम सारे 100 रुपये का हमरे घर बार मांगता है? अरे साहेब, कब से तोका लखत रहे, जागा 10 रुपया दे जाई। बॉस, बॉस, सब लूट ले निखरी। आवा, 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 आवा। अरे राम रे राम, एन्हन सारेन दुइये ठोर तुम्हार जियब हराम कर दिए हैं। का बताई, परेशान होइ गए सारेन, जंगल में भीख मांगे आई हैं, लकड़ी काटे जब हमारे घर चोरी करे पहुँच गए ना आज। बताए थे इनका मिले सारेन। का भा? का भवा, मारेन का तोका? नाही मारेन, नाही। अरे हमका त बहुत मारिस। तोहुक मारिस है? हाँ, हाँ, हमका मारे है। ज्यादा ना, गड़िया पे एक फट्ठा मारिस बस, हम भाग गए दौड़ता। बिजनेस में फायदा ना आया है, फायदा अपने वही पहले वाले धंधा में है। हाँ। दुई बिजनेस के देख लीन। चला फिर आज से शुरू हो जा। हाँ। ए, चल भैया, हम तू यही रोल में नीक लागी था। ससुरी ना पुलिस के झंझट ना कुछ नहीं, पुलिस मिले उनहु के आगे कटोरा फैला दे, उनहु 10-5 दे देते। बात तो सही है। चलवाए दे एक सोटा। चला ठीक है, अब बिजनेस पे ध्यान दा, जा औकात में आ जा अब अपने। औकात में तू आई जा। साला फालतू बिजनेस के चक्कर में पड़ा रहे। अपन भिखारी वाला धंधा बेस्ट है, दुनिया में सबसे नीक धंधा कुछ है तो वह भिखारी के।